एक कही जाला जंगर चोट्टिन। हाँ, तो हम जंगर चोट्टिन, तोरे जंगरे के बहार आल है ना, तोहार जंगर बढ़ल है ना, तो जाके फरता कहन गड़िया पर। अरे, दरवाजा बंद करके कहाँ चली गई? करण के मम्मी, ए करण के मम्मी, बगीचा कोरी काहे गल होए? अब गर्मी के दिन आइ गल ना, सब बगीचे में भागी। केहू घरे दुआरे लौकी ना, केहू काम कइ के आवे, खाना पीना देवे के चाही, तो पता नहीं बगीचा में का करत ह। करण के मम्मी, ए, ए, ए। का हो? का है? कहाँ जात हो तू? तू कैसे खदेरले आवत है हमें? दोपहर होइ गल, खाना पीना खाए के देवे के चाही, तो तू कहाँ बैग लटकाए के जात हऊ? जात है अपने नैहरे। नैहरे? हाँ। मर्दे नहीं तो घरे के जब काम फैले ला तो तू जात ही नैहरे? माई बीमार है हमार, ठीक ना, हम उहाँ तो घर के काम ना देखे क्या हम? 4 दिन का कटाई पिटाई, सुना पहिले, सुना, सुना, सुना। 4 दिन का कटाई पिटाई हो, एक एक कई के फिर जातू न। मजदूर रखले है ना, 2000 के एक दिन का मेकअप है, तो मजदूर 400 लइहे ना, लगा के कटाई पिटाई करवा ले, हमें जाए दा। अरे सुना पहिले। सुना ले अब, सुनावा। अच्छा, तू गेहुआ न कटबू, ठीक है, कौनो बात नहीं। बोला। कटाई पिटाई शुरू ना भल, ओकरे पहिले में तोके बीमारी पकड़ लेहेस। हाँ, हमरे खांसी पादी आवत, चला। हाँ, काम देख के ना अच्छे अच्छे गाड़ फाट जाला। तोहार ना फटल है ना, तू रह के फरता काहे ना अपन? रह के फरा? तब गाड़ पीछे पीछे लगा, करण मम्मी, करण मम्मी। अच्छा, तू घरे काम न करबी, गेहूं मत काटी, हाँ। खाना पीना मजदूरन के बना के दे सकत गर्मी में खाना हमसे न बनी, इतना गरम खुदे लगाला। मैक्सी पहले रहे तवन गरम लगाला। हाँ, तो हटा, मैं जाए दा। अरे सुन पहिले। फिर सुन पहिले। जब मनई कत्तो जाए, तो ओकरे गाड़ी पीछे पीछे सुन पहिले, सुन पहिले, सुन पहिले करके ओकरे घरे तक पहुँच जाए। ठीक हो, गाड़ी पीछे न रहब, अब आगे रहब। हाँ, तो हम हेर से जाब। कहे रास्ता ना हो का? एक बात बता देती। नहीं, कई बात तू आज बतावा। नहीं, एक सुन ले। नहीं, कई बतावा, अब तो हम सुनता है। हाँ, गेहूं काट के तब चाहे जहाँ जो, चाहे नैहरे जो, चाहे अपने जौन की बहिनी औरे जो। अच्छा। हाँ, जब तक गेहूं कटाई न होई, तब तक हम जाए न देब। अच्छा, तू भले गली गली गाँड़ मरावा दिन भर घूम घूम के, लेकिन हम नैहरे न जाई। हमार मतारी बीमार हो के हम देखे न जाई। तू भले यहाँ वहाँ जाए के बहड़ुआ बाजी करा, लेकिन हमें एक दिन के टाइम नहीं, अपनी मतारी के देख के चली आई। हम अब्बा फोन करे है, उन बिल्कुल ठीक हैं, ठीक है। और ई जौन तो नौटंकी है ना, जब जब काम देखबी, तब तब नैहरे बैग उठा के धीरे से भाग जइबी। हम तो भागनी लौकत है। हाँ, पहिले ना लगत रही, अब लगत है। हाँ, लगत है। 3 साल से तोर ये देखत है। तो ठीक है, हम भगनी है, हम भगनी है। यहाँ बैठ के नौटंकी मत कर। हम भगनी है। सब पूरा गाँव का आदमी देखत है। देखा, देखा, सबने हमें देखा, देखा। आज इनका करतब देखा, जितना तमाशा देखावे, पूरा गाँव के देखावा बैठ के। हमार मतारी बीमार है, हम न जाई, इनकर गेहूं काटी बैठ के। ना काटा के तो साफ साफ बता दे, ना कटबी, ना खाना पीना बनाई। कुछ न करब। का लीलबू? तोहर हड्डी। खूनवा तो कुल चूस ले, अब हड्डिया बचल ओके रहे दे शरीर में। तू वो हड्डियो चिचोरबी। हाँ। हाँ। कहत ही ना हमार भेजा मत खा, हमें चल जाए दा। आखिर अच्छे जात ला, दुइ एक दिन में चली आई। ठीक ना? आ कचाइन कइके भेजबा त न आई। यही अकेला खुथी में गांड दरबा, गांड फट के चिथरा हो जाई तोहार। खुथी में ना रगड़ा खा ना, तू घर में रगड़, चल। चल, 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 घरे चल। हम ना जाब, हम जात अपने नैहरे जाब। उठबी पहले। जात त नैहरे जाब, घरे न जाब। जौन बात तौन साफ। बोला। हाँ, त जाई त आई मत फिर। आई। हाँ, कटाई हो जाई तब आई। हाँ, कटाई हो जाई तब आई। बरसात में आई। इहे तो बात था। एक कही जाला जंगर चोट्टिन। हाँ, त हम जंगर चोट्टिन, तोरे जंगरे के बहार आल है ना, तोहार जंगर बढ़ल है ना, त जाके फरता कहन गड़िया अपन। का करे पीछे पीछे लगल है? खाना बनाओ त गेहूं काटू त हे ई करू। हाँ, त तू लीले बदे अइबू। हाँ, त लीले त बनइबो हमही करी ला, तू ना बनाई देता। वही से काम ना चली ना, चला घरे। न जब कटाई पिटाई हो जाई, न जा। फिर हम तोके गाड़ी से खुदे नैहरे ले तोहरे गाड़ी बैठ के हम ना जाब, हम बसी में चल जाब। हमें तोहरे गाड़ी बैठे के शौक ना है, तू जा। ठीक हो, साइकिल पे ले चला। हमें तोहरे साइकिलियो बैठे के ना है। ठीक हो, पैदल चली। हम ऐसे चल जाब ना। हाँ, तो सही चल जाई, पहले चल। अरे, तो हम आज न जाब, हम तुरंत में यहाँ नैहरे जाब, तोरे घरे न जाब। जो तो, आज तोरी मने खोई। कब, कब? चुप भाग।